चला, हमका तोरे ऊपर विश्वास ना आया है। ए भैया, खेत गोड़े जाते, बहुत जरूरी है। चल बताई रे, चल। अरे यार भैया, मारा जिन यार। हाँ, चल, चल, चल। अबहीं फिर एक पड़ाका मारब। ए भैया यार। चल बे। ए यार, देखा यार, धीरे मारा यार, तू तो। धीरे खातिर नहीं मारत है, चल पहले चल। यार भैया, हम कहते पहले सच्चाई जान लेबे यार, तब तो जाते ही हम। अरे चला बतउबे तब बताई, आज उन्हों बताई जो वो चोट्टिन है ना, दिन दिन रात लुक लुकात रहत हैं, एकी नींबू तोड़त हैं, ओकी तोड़त हैं। चल भैया चल। तू समझ ना पावत है यार, अगर हम चला जाब तो हमरो बता दिहैं कि हमहूँ अलुइया के पत्तवा काटे। का कहा था, कुछ कहा था का? बहुत देर होती है सही में। अरे चल बे, नहीं है बहन। देखा यार तू। अरे यार। चल, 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 चल। यार भैया यार, नवा कपड़ा आज पहिरे रहे यार तू। चल बे। बहुत तेज गरमत है, चलत ही नींबू तोड़ी थी, चलत ही रजो के हम तोड़ब, ओस मांगत त देबे नहीं करते, चलत ही आज चुराए के तोड़ब। चली यार, दू ठी नींबू तोड़ लिया ही, बहुत गर्मी लागत है, अपने पेड़वा में चलत ही तोड़ ली दू ठी नींबू। चलत ही आज चोरी करइन के है, लेकिन दू चार ठी तोड़ लेबे। चली नींबू ये तोड़ ली यार दू ठी। अरे यार, बड़ा गर्दा पड़ गया है साला, 2-3 दिन नहीं आए तो। साला डेली पानी मारत रही थी तबो। नींबू ये सारे के तोड़ लग जाना, दिन पे दिन कम हो जाता है। एक काम करी यार, दू ठी तोड़ ली का? नाही यार, दू ठी ना तोड़ब, देखे कम हो चला जाता है, एक ठी तोड़ब बस। आधे काट ली का यार चक्कू से? नाही यार, अगले दां काटे रहे आधा, गड़बड़ाई के थोड़ा बेकार होइ गिरा। चलती एक खिले चले बस तोड़ के लइ जात ही, बेकारो न जाए। चली यार, हियाँ बहुत अच्छा हवा लागत है नींबू के तरे। एक काम करा, हियाँ तनी देर रुक जाए, हमने लाई ली, चली यार, बहुत अच्छा हवा चला, तनी देर खड़ा हुई है इसे। ए भौजी, कुछ बोलबू के लगती नहीं है। का करता है हियाँ? कुछ ना, नींबू के तरे खड़ा रहे, हवा लागत रहन ना। अरे जा घरे, हियाँ का करता है? अरे हियाँ हवा लागत है, हियाँ बैठा ही ठीक है। अरे घरे जा, पंखा के हवा ले, हियाँ का करता है? भौजी, हियाँ खड़ा ही कोनो दिक्कत है का तोका? अरे तू ना जाबे त कैसे हम तोरे के हम चोरिये करब नींबू के? का भौजी, कुछ सोचत या का? नाही, कुछ नहीं सोचत ही। तो जा ना, कहाँ जात रहू, जा जहाँ जात हुआ तो। अरे तू जा घरा ना, हम जात तो हइये। अरे हियाँ बहुत अच्छा हवा लागत है, सोचत एक आध घंटा बाद जाई घरे। कौनो बात नहीं, हम एक आध घंटा इंतजार कर लिए। काहे तू हमार इंतजार करबू? अरे हमारे कहे के मतलब हम कोनो काम से आ रहे हैं ना, अब जाते ही घरे। कौन काम रहन? अरे काम रहन, अब जाते ही बाद में अउबे। चला ठीक है, जा फिर। हाँ जाते हैं। चली यार, घरे गरमाए लाग, हम ना नहीं चलती, एकदम बंद होई गया। अबे तक इतना अच्छा हवा लागत रहन। चली घरे। देखात त नहीं है, लगता है घरे गवा। चली तोरिन लेई का नींबू ये। अरे बड़ा नीच है ई पेड़वा, तरा पता नहीं का करत रहा। चला गो जाते, अब तोड़ लेई थी। बहुत ज्यादा है आज गर्मी। यहाँ तो जान ला इतना बेअथाह गर्मी है, साला इतना गर्मी है कि बर्दाश्त ना होता है, बड़ा पसीना होता है। चली कहाँ चली? चली एक काम करी, रजवा के नींबू के पेड़े के तरे बढ़िया एकदम मस्त में हूँ बैठा, बढ़िया हवा वहीं लागत है। चली जल्दी। चली देखी और केउ न होए, नींबू चोरावे की है आज, चोराउब त हइये, अब केउ ना देखात है। देखी, अरे कांटा गड़त बाटे, हाय तो या बड़वार है कि तोड़ लेते ही। केहू आवत त नहीं बाटे, जल्दी जल्दी तोड़ ले जाई, चली जाई हम। अरे तोड़ लीन तीन चार ठे, एक आध ठे और तोड़ ली बस। तोड़ ली नहीं, अब ले ले, अब जात ही चली जाए, नहीं केहू देख ले। चली यार, बड़ा मस्त हवा लागत है। भौजी का एहमा चोरावत किया है? कुछ तो नहीं। अरे का चीज है तो दिखाए दे, काहे बिना लुकवावत किया है? अरे कुछ नहीं ले ही। अरे दिखाए दे भौजी, काहे कहा तो ही कुछ नहीं ले। अच्छा, नींबू चुरा के जात रहू? नींबू हम चुराए के थोड़ी ना लेके आवत, तोका लगत है चुराई ही? तो काहे बिना लुकवावत रहू, मैं ना समझ में आवत ऐसे लेहे रहे हैं, लुकवावे में कौन बात है? ऐसे लेहे रहू तो हम पूछत है काहे ना दिखाऊ हूँ? अब वो गिन के देख तो ले, हाँ। हाँ, देख लीन, नींबू चुरा के ले जात रहू, देख लीन। हाँ, देखत तो, देखत तू। ले फिर अब चुराए यहाँ तो लाइन ले, का करे क्या है? तीन चार ठी तोड़े रहे, पता नहीं कहूँ गिर गवा का। का हो, अबे कुछ बोलत यहाँ का? नहीं, कुछ नहीं कहत ही। हाँ, तो कुछ ना कहत किया तो फिर जा, फिर हम जात रहे हवा ले। हाँ, जा तू। जा। चली यार, बहुत मस्त हवा लागत क्या है यार हियाँ। एक नंबर की जगह है, यहीं बैठा आराम से, एकदम बढ़िया हवा लगती नहीं है। मनीषवा आज नहीं दिखाता है, रोज ही नींबुइये की तरह बैठत रहा रखावत। नींबुइये के इन्हन बिचवा बहुत फरी बाटे यार। एक ही तोड़ ली, शरबत बनावे बिना सारे, बहुत गर्मी है। पूरे साला कांटा चोक दे। अरे वाह, क्या नींबू है। आज त एकदम बढ़िया शरबत बनाउब, एकदम मस्त में। चल, तनिक देर आराम कर ली, ओकरे बाद जाई घरे, एकदम बढ़िया शरबत बनाई। चली नींबुइये के तरे, हियाँ बड़ा गरमात है घर के लगे यार, बड़ी गर्मी है, हुआँ हौनो लागत रही, हौनो ना लागत है। एक काम करी, चली नींबुइयो रखाए रही यार, दिन पे दिन साला नींबू कम हो जाता है। चली हुआँ ही बैठी नींबुइये की तरह। अरे यार, ई रजवा कहाँ आवत है? और भाई, का हाल चाल है? अच्छा, ये बताओ बे, कितना दिन मारे थे हमका उते मान? सारे, तो कितना दिन से ताड़ा ते, रोज रोज हमार नींबू तोड़ लेता है। बिना सोचे समझे यार, कोनो काम ना करा करा, बतावत ह। अरे, तोरे ना आया, तोरे हाथ में नींबू है। हम यार, एको दिन ना तोड़े, आज अकेल पता ना कैसे वो साला, भला बताओ, बिना मतलब का आज तोड़िन लीन हम। हाँ, डेली तोड़े, दिन नींबू खत्म हो जाती है, यहीं बैठा के बैठा है यहाँ। का यार, बैठा त रहे, हमका बहुत बढ़िया हवा लागत थी, हम सोचे एक आध ठे तोड़िन लेई। अच्छा, ये बताओ, कै ठे तोड़े हैं अबे तक? अरे यार भैया, पहिले दिन एक ही तोड़े, यही पहिला दिन है, इतना दिन से हो तो कभो हियाँ एक नींबू ना तोड़े। अरे बड़ा चोर है यार, आज पहिले दिन पता था, कल हो तोड़े होबे। जा भैया, तोसी बातें करे बेकार, आज बाद तोरे नींबू के पेड़ के तरे उबे नहीं करब, हटा बगल हुआ। कौनो जरूरत है, निकल ले, ठीक है? हाँ, उबे नहीं करब, जा। अरे, हमारा नींबू तोड़ डालता है, देखा था पूरा खत्म हो गया। चुरा चुरा के मारे हम पूरा खत्म कर दीन है। रोज रोज आता हन साला नींबू तोड़ के लइ जात हन, आज पकड़ लीन, कहता तोड़बे न भाई, हम रोज तोड़ के लइ जात हन। एक काम करे, चलते यहीं बैठे, अब जाबे नहीं करब सारे का, अब राती के जाबे आज। तोड़े त रहे तीन चार नींबू, लेकिन दुइये ठी बचे, पता नहीं कहाँ गिर गवा। चलते अबे केहू है नहीं, चलते दो तीन ठी और तोड़ लेई थी। एका धई देई तो घरे। चल तही तोड़ी थी। कब्बे सुबिया आइ गे यार बैठे बैठे। चली केहू के फोने लगा ली, तनी टाइमे पास करी। लगा ली, देखी केहू के टाइमे पास करत रही। हेलो। हेलो। हाँ भैया, का हाल है? और सब मस्त है बे, आपन बताओ। अपन और ठीक आए हो। का करता हो? सुने यार, अब की बार तोहरे के बहुत नींबू फरा है यार पेड़वा में। नींबू? हाँ, बहुत ज्यादा ही सुने फरा है। अरे यार, अब की तनके नींबू ये ना फरा हमरे के। कबे केहू नजर उजर ना लागत का? सुने बहुत फरा है तो कहता फरा ही नहीं है। नहीं यार, चार पाँच ठी फरा हैं, सारे गौना वाले तोड़ लइ जाता है। अरे यार भैया, तू इतना सीधा बोलबो नहीं करते, गौना वाले तोड़ लइ जाता। अरे हमार व्यवहार जनता में कबो केहू बोले नहीं, यही की बोलबे करब। तो भैया मान ले पेड़ तो आया, दूसर के आज तोड़ लइ जाता तो कहता बोलबे नहीं करी। अरे नहीं बोली यार, गाँव वाले दो चार 10 ठी रहबे, हम के लइ गया, कौन दिक्कत है? मतलब एकदम छूट दे यार, अब की फरे नहीं रहन। अरे फुल छूट है यार, चार पाँच ठी फरा है, लइ जाता है गाँव वाले, हम कह लइ गया, कौन दिक्कत है? अच्छा मतलब यार सोच रहे यार, एक आध किलो नींबू की जरूरत रही, थोड़ा बजरिया में बेचे के रहन यार। हियाँ एक ही ना हो पाए यार, एक आध किलो के बात छोड़ा। हाँ, तो जा, जा, हम कहे यार, कुछ खर्चा पानी मेरे लगे रहन ना, सोचे एक आध किलो तोड़ के हम तोड़ ले, 200-400 रुपये के जुगाड़ हो जाए। नहीं यार, हब्बे ना है, का तोड़बे? तो वहीं कहाँ है फिर? बाजार उजार में यहाँ का? नहीं यार, जानता घरे में रही थी हम, और कहाँ जाबे? नींबू के पेड़े लगे बैठा हो गया? नहीं यार, नींबू पेड़ लगे कबो जाबे ना करी। का बात करता है, कबो रखौबे नहीं करते? नहीं यार, हर हमेशा घरे में रही थी। अच्छा, मतलब यार भैया, आजकल देखत था सारे घरे एक नींबू तोड़ लेते यार, ऐसा ऐसा मनई यहाँ यार, बात जिन करा भाई साहब। हाँ, बात तो सही है, लेकिन हमका कोनो फर्क नहीं पड़त, जानता नींबू उम्बू के लालच ना है हमका। हाँ, वह तो हम सोचते एकदम छोड़ दे। चला ठीक है, और मस्त है ना? हाँ भैया, सब मस्त है। चला ठीक है, रखा तही। चला ठीक है, रखा। हाँ यार, हमका एक आध किलो मिल जाए यार, लेकिन तू ऐसी बात बताओ ता, कहा ता मिलबे नहीं करे। नहीं यार, हो ही ना सकत, जो रहन सब लाई गिन गाँव वाले की। चला ठीक है, का मतलब वो है फोन वगैरह करे के तोहरे लगी अब। चला ठीक है, रखा। नींबू, नींबू कहत है, वो 1 किलो, यहाँ दुइ ठी देक पड़ी साला, तबो न दी, एक ही न दी, मतलब आधा न दी। ये ससुर 1 किलो मांगत है, चूतिया ससुर, हरामी। इनका मैं 1 किलो देबै, इतना महंगा नींबू। ए नींबू मांगत है, नींबू के बात रहत हम साला जान तक लइ ली, इनका भाई हम नींबू देबै। यहाँ दिनों रात हम रखावत है साला दिन पे दिन आइके, यहाँ एक मिला आज मारू दिन सारे का। साला हमका नींबू के मना करेन, आज इनका एक्को अरुई पत्ता एक्को न छोड़ब। हमका नींबू के मना करेन, और एक्को न छोड़ब हम। कैसे के अटे, एक्को अरुई पत्ता एक्को न छोड़ब। अब बोलेन तो आज अगर इनका मारबो करब, लेकिन जान पइहें तब तो बोलिहें। आज इनका हम बताई थी, सब काट जाऊ। अरुई पत्ता के बात कर, आवत ना बरसात। चला, काट दे, चला निकल जा भाई। सारे का हमसे दुश्मनी करे, हमका कैसे नींबू ना आ जाए। यह तो वही किया ना, हाँ, क्यों दिखात ना है? नहीं दिखात ना, सब कांटा बस सारी। तो देख ले यार, नहीं। का होत है? अरे भौजी, हम कुछ ना जाने। के काटे से का भला बतावा? का करत है हियाँ फिर? पता नहीं के काट जाए, हम हियाँ आए देखत है, पता नहीं के काट के पड़ा रहन ही। हम तो देखे तुहिन काटत रहे हा। भौजी, हमार दिमाग ना खराब करू, हम नहीं काटत रहे, बिना देखे ऐसे जिन कहवा करा। दिमाग खराब है तबे काटत है का? दिमाग उमाग आज हमार एकदम सही आ जान ला, हम काटत ना रही, फरुआ हमार भले ना, फरुआ हमार न बाटे। लइ जा फरुआ तो। अच्छा, बताओ, उनका राजा के अटै गई? पता नहीं भौजी, हाँ, उन्हीं के अटै, का हुआ? हाँ, उन्हीं खाइए, और के के अटै, और के के कटबे करबे तू? अरे भौजी, हम ना काटत रहे, फरुआ ले जाते, पता नहीं के छोड़े रहे, हमरे फरुआ अटै ना। अरे काटत रहा, काट दा, हम ना बतउबे। नाही, काहे भौजी, तू बतउबू कथे बिना हम काटे नाही बतावत। अरे हम बतउबे ना करब, हम देखत रहे ना, एक ले, ले जाए को अपन ले जाए। नाही, हम ना ले जाए। तो ई जिन कहा कि हम काटत रहे, हम ना काटत रहे, सुन ले। हाँ, तू ना काटत रहे। हाँ, जा, अब चली जा चुप्पे से। ठीक है, जात ही। तू कहाँ, हमहू देखे नींबू चोरावत रहुआ। कहा त ही मारे ना, तू काटत रहे, हम देखे है, बताया जी फिर। हम काटत उटत ना रहे, जा भौजी, बिना मतलब बात करती हैं। ठीक है, जाते हम बताऊ दे। हाँ, बिना मतलब बात भौजी जिन करू, पहले बताए ते हम काटत ना रहे, लेकिन तू नींबू तोड़े रहू। नींबू हमका तोड़त देखे है तू? और का देखे, बढ़िया लुकवा के लेके आवत रहू। तो का हम एका काटत देखे, तू हमका नींबू तोड़त ना देखे, हाँ? जाए दे, हम तोसे बातें न कर, हम जाते ही। और अगर पता चली हम काटे ना, पहले बता देते ही। ना मन मत बताई देबे। जाते ही। हाँ, जा। इतनी देर से बैठा है, उबियाई गए, केउ आए नहीं, भूखो लाग गई है। काम करे, चलते ही घरे, खाना खा बढ़िया। आज मुर्गो बनवाए ही, चलते बढ़िया दबाए खा। ई का गलत है सरवा, चलते ही पहले घरे। ये चुप्पे चुप्पे चोरी करें, बहुत दिक्कत होत है। चलते ही दो तीन तोड़ ले, दुइये ठे तोड़ के लेके जाए पाए, इतना तोड़े रहे हैं, लेकिन बस अब ना तोड़ब। चार ठे होई गयो, आराम से तोड़ के लेके चली जात ही। चली खाए पी लेने, चली नींबुइये रखावा अब फिर। अरे, हमार पत्तों के काट डाले। अरे राम हो, इतना अच्छा पत्ता बना, पूरा मारे नाश करें, पता ना कौन कौन बेरामी गाड़ेन। हरामी पता ना कैसे रे, का बताई एका सारे का, पता ना के नाश कइ डालेस। का बताई यार, कुत्ता सारे हरामी नीच सारे न पता नहीं। तबे रजुआ काहे रोवत ह? कबे हमारे पत्तो का काट डाले? हम ना काटे, बतावत ह। तो के काटे? तू हियाँ आया है? हम हियाँ आए ना रे, बतावत ह, तू काटा। अच्छा, तू ना काटा का? नहीं। अरे यार, गलती हुई है यार, बहुत मूड खराब है, कॉलर पर पकड़ लीन तो है, गलती हुई है, ठीक है। के काटे फिर? हमका का पता? अरे यार, का पता, इतना बड़ा नुकसान होइ गया साला, इतना अच्छा रुई पत्ता होइ गया रहन। अरे, रुई पत्ता बड़ा बड़ा रहा नहीं। चला यार, ठीक है, जा तू, महू जाई नींबू के तरे ना, वो सारे मारे कौनो नाश कर डाले। ठीक है, जाते हैं। चला ठीक है, महू जाते हैं यार। आज सब काट बाद जेहन के मिले वही का। का काटे जात हा? कुछ काटा ना जाता, आज हमारा दिमाग खराब है, बोलू ना एको ना, एक जान लिया। ना बोला, फिर जाते फिर नींबू चुरा के लेके आया, ए, जा। नींबू उम्बू ना चुराए, समझा? जा, तोहार काम है यार चोर वाला, चोट्टी नहीं आ तो चोट्टी नहीं रहबू। कितना ये बोलत हैं, हमका ये न देखबो रहा है, फिर नींबू चुराओ, तबो हमका बार बार कहत हैं ये। अरे जाए दे, नीच मनई है, ऐसे बोलबे करी हैं वो। शाम होइए, चली घरे। अरे सरवाई, कहो, ए, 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 ई का करता हो? अरे यार भैया, नारी साफ करे आए रहे यार। नारी साफ करे, पत्ता काटे आया है? नाहीं यार भैया, हम पत्ता काटे नहीं आए रहे, का बात करता है? नरिया ही के हमार नरी तू काहे साफ करबे? अरे यार, मेन चीज देखत है, बहुत गंदगी कइ दीन आए ना बीचे, यही मारा साफ करे। अच्छा, ये बतावा, हमको चूतिया समझता है का? तो और? अरे, पूरा पत्ता तू ही काटे है ना, का मतलब? नाहीं यार भैया। हाँ। कहाँ जाता बे? हाँ भैया, एक जगह काटे बस। अरे। का के है? अरे, हमारा कहे के मतलब हम नहीं काटे यार। तो के काटेस? हम जाते ही अपने घरे। तब इन्हों तोका मारे रहे ही बिना अटे ना, ऐसे करा है तू? नाहीं भैया, अरे यार भैया, तोका लागत है, अरे यार, तो पकड़ ले। तोका लागत है कि ऐसे हम तोर साथे कइ सकी थी? सही से बताओ ना, मारा बहुत, बताओ। यार भैया, हम ना काटे यार। बता बे, के करेस ये सब? अरे यार भैया, वो हम ना काटे, बताए के काटेस? के काटेस? वो गाँव में जौन चुट्टिनिया है, जौन एक ही, अरे नहीं, नहीं, सदिया बाबा चुट्टिनिया है। हाँ, हाँ। वह यार, तो है यार, सारा अरुई के पत्तवा, और ओका का बोल दी, नींबुइया 8-10 ठे तोड़ के लइ गई ना, 1 किलो कलहो तोड़े रही। 1 किलो? हाँ, बस। अरे यार, हमका जानकारी ना रहे, उ चुट्टिनिया तोड़ेस। भैया, उहाँ हम जात, अपने खेते में खेत गोड़े जात रहे यार, फरुआ लइके। एक काम करा, तू जा फिर, एक काम करा, तू चला, तू चला बताई, चला बताई। ए भैया, हम रहा तो दिक्कत होइ जाए। चला, हमका तोरे ऊपर विश्वास ना आया है। ए भैया, खेत गोड़े जाते बहुत जरूरी है। चल बताई रे, चल। अरे यार भैया, मारा जिन यार। चल, चल, चल। अब भाई फिर एक पड़ाका मारा अब। ए भैया यार, चल बे। ए यार, देखा यार, धीरे ना। मारा यार, तू तो। धीरे खातिर नहीं मारा था, चल पहले चल। यार भैया, हम कहते पहले सच्चाई जान लेबे यार, तब जाते ही हम। अरे चला बतउबे, तब बताई, आज उन्हों बताई, जो चोट्टिन है ना, दिन रात लुक लुकात रहत हैं, कि नींबू तोड़त हैं, कि तोड़त हैं। चल भैया, चल। तू समझ ना पावत है यार, अगर हम चला जाब तो हमरो बता दी है, हमहू हमहिन अरुइया के पत्तवा काटे। का कहा था, कुछ कहा था का? बहुत देर होती है सही में। अरे चल बे, नहीं है भाई। देखा यार तू। अरे यार। चल, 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 चल। यार भैया यार, नवा कपड़ा आज पहिरे रहे यार तू। चल बे, चल जल्दी चल। यार चली ना, ऐसा धोन पे धोए जाता है बार बार। चल, हाँ, चल। ला भैया, वहाँ पर। हाँ, ले फरुआ पकड़, चल। अच्छा, ले ले, चला भैया। ले लो, चल, चल। यार, लाग गवा यार। चल पहले। ये रुक जा यार, पैंटवा सही कर ली। अरे तो डोरी बांधे रहा करा ना। रस्सी बांधे रहे यार। निकल ये का रस्सी है? रस्सिया असल में साला एक ही बच्चा रहन ना, वो आके पकड़ के खींच लेहेस यार, खुल गई। चल अच्छा, जहाँ चलता हूँ चला बताई। आप भैया इनके घर त आ गए, हमरे किए बगल के बारात आवे वाली है, हम जाते। अरे रुक बे, के बताए? अब वो बारात वाले यहाँ अपन बात पूछ ले उनसे। अरे रुका रहा, हम बतावत है ना। चुट्टिनिया? तोरे बाबू नेवता खाती कहे तोरे बाबू बे। नेवता, मैं खड़ा रहा ना, तो तीन पड़ाका मारा बहनी चीज के। ए, अच्छा जा, बुला ले भैया। चुट्टिनिया? ए चुट्टिनिया! ए भैया, इस तरह बुलाओ। का रे चुट्टिनिया, निकल यहाँ। इस निकल जी है? हाँ, बुलाओ तो। का रे चुट्टिनिया, निकल। के अटाई इतना जोर नर्रात है? डंडा उंडा काहे लीन है यार? बोकरी हाँ, बोकरी हाँके जात हुई है यार। बोकरी हाँके जात है का? नाही, के बोलाएस? ई बताओ, हमरे नींबू एक तरह के गा रहन? के गा रहन ही? अब हमारे वो अरुई पत्तों के नाश करेस। ये इनसे पूछा, बताए नहीं? बताए, हमारे अरुई पत्तों का नाश करो हो? हाँ भैया, हाँ। हम ना नाश करे, ये इनका बतिये जिन सुना, हाँ, इनका बतिये जिन सुना। अबे चुप बे, पहले अरे नहीं, इनका बतिये जिन सुना ना, मैं तोको बहका लेई है, जानत है ना? अरे रुका रे बे। काहे बहका लेबे, जब काटत रहत हम देखे नहीं का? ए चुप। का? रुको, रुको, रुको। अरे। के काटेस? ए नहीं, फरुआ लइके गए रहन, काटे हैं। ए भैया, हम ना काटे, नींबू अपना तोड़ू, अपना काटू, बतावत या। नींबू हमको तोड़त देखे, हाँ? ए भैया रुका, हम दिखावत है, रुक जा 1 मिनट, ते छोड़ दे घर हथवा। आवा तो देखी काल निकालेगा है। का लेके आवत है? या भैया, या, या, या। और 1 किलो कल तोड़े रही, याद है? का रे चुट्टिनिया, ई बता। 1 किलो नहीं तोड़े, ऐसी पूछत सारी अरुई पेड़ तो काट डाल। अरे रुका, रुका, का, का? पूरा पेड़वा काट डाल अरुई एक तो है। अच्छा, तू नींबू तोड़े, ए अरुई पत्ता काट डाले हमारा पूरा। ए भैया, हम अपने घर में जाते ही यार, जा। कहाँ जाता बे, रुक। अच्छा। ई बता, तै काहे तोड़े है? हैं? हाँ भैया, हम है ना रुई पत्तवा काटे, ई चोट्टिनिया बताए देत बहुत हरामी है। अरे तो अब तोका बता। और तू ही बतावा, तू काहे तोड़ू हो? अरे ढेर ना तोड़े, और गिरा रहा ना, और तोड़े है। तोरे माई बाप कुछ सिखाए ना आए हैं का? अरे सिखाए हैं, कहाँ चोरी करे सिखाए हैं? सिखाए हैं भैया। ये चोरी करे सिखाए हैं ना? नाही, चोरी ना करे, हम डरात डरात करे तोड़े रहे हैं। हाँ, तबे 1 किलो तोड़े है ना? लेकिन दई दे नींबू ये। अब भाई छोना नींबू, ठीक है, एको। अरे इतना मेहनत से तोड़े, कम से कम दई दे, अब ना तोड़े जाए ना। भैया हम। ये बताते रुक। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, हम जानते, ये बताते काहे बे पत्तवा तोड़े हमारे? हाँ, अरुई पत्ता यार भैया, वो गलती से कट गवा है। अबहीं 1000 रुपये लेके आया, ठीक है? घरे, हम घरे आवत है तोरे, चल घरे, हम आवत है तोरे घरे, चल। 1000 ना दूंगा मैं, तुका और तक देवे, बता, बता हम। अबहीं एक पड़ाका मार, 1000 रुपये चाहिए, घरे चला, हम आवत ही। और का कहत रहन? कहन हमका नींबू ना देन, हम इनका पूरा पेड़ काट दऊ। चुप रहा ना, मूड खराब होता है, बिना मतलब कैसे बच्चा केठा मूड खराब होता है बे, सही बतावत नहीं है ना। मार दे, पहले बता दे। काहे मार देता? हमका बताए, हम नहीं कहे का? हम ना बताए, खुदा देखेन तो वो नींबू हम तो चुरा ना देखेन। दुन्नो ने लड़ाई झगड़ा बंद करा, 1-1 हजार रुपया लेके आवा, ठीक है? ए भाई, हम चार ठे नींबू तोड़े बस, वो ढेर काटे हैं। एक तो 500 रुपये दे देब, इनका कह दे कि हाँ, हम तो खुदे देखे चुराऊ। कह दे तो। नहीं, 1000 देबा तो कहब। नहीं, हम नहीं, 1000 हम लेके रहब, ठीक है? कैसे तू ले ले था, देखी थी, हमका जाए देबा। ई बताओ, काहे नींबू ये तोड़ू अब? कहा तई नींबू पानी पिए खातिर तोड़े रहे हैं। हाँ, तो कुछ सिखाए ना है का तोरे घर वाले? अरे ढेर ना तोड़े ही ना, देख ले तो तोड़े रहे चार ठी बस, ढेर ना तोड़े रहे हैं। चला ठीक है, आज के बाद लेकिन नींबू के लेके हमरे दिखाए ना पड़ो, ठीक? अरे सब्जी ले जा, काठी दे दे नींबू ये। ना, ये एको ना देब, जा घरे में अपने, ठीक है? और हमका पैसा आज चाहिए, शाम तक घरे पहुँचा दू। अच्छा ठीक है, जा। हाँ, जाता ही।